लड़किया के तोहरे आँखी नाहीं बा, और का नाहीं कमी? देख, मारे है ना? हाँ, ऐसे आँख मारिन जात है। अरे सरवा, हमरे बेटौना के देखा हो। अरे हट जा सारे, अन्हरा आवत बा, हट जा सारे, ना त अन्हरा ठोक दे, कौनो गारंटी बा नाई। का बे साले? का भा छता पाई बैठे थे? कतौ कौनो मुर्गा त नाई फंसावत है। वाह देख, वाह बैठा हो छते पे। उधर कहाँ छता बाटे? हो यो। कि हंस जब जब उड़ा तब अकेला उड़ा, जिंदगी में कामों का मेला लगा। कि हंस जब जब उड़ा तब अकेला उड़ा। एक तो बल्टियौ सरवा 4 दिन होत ना धोए, पचाए रोज देखबा सार काई पड़ जात है। मूड त खराब होत बल्टिया दे दे घरा में, लेकिन फिर भी लिया है एक यूजे करे बरे न। जब घरे में धइ देब तो कौन मतलब है साले के? चला धोए पोछे, चला साले काम चला, ना तो एक दिन नुनहरा है साले के बेच देब बल्टिया। मैं बुजरी बिना बल्टिन के रहब। रगड़ दे, जब तक रहे तब तक चिक्कन रहे, ना ही सरवा एस कोढ़िया जात निकन लगते तनिको। तो वा जात बड़ा गुस्सा लागत लइके। जात बुजरी होइ गए जवन साफ भ बाटे, तब से पियब खाब फिर काई परे, अब की बेच देब छिनियारी की। हमरा माई बाप आए रहन लड़का देखै, गयन त कहन बिट्टी घर दुआर एकदम नंबर 1 के बा, और लड़कवा बहुत बढ़िया बाटे है। जाबू आपन अच्छे से रहबू, कम से कम करबू खाबू, सकूने जिए रहबू। लड़का बिट्टी एकदम फिट बा, हर घड़ी चश्मा लगाए रहत है, एक्को मिनट के ओकर चश्मा उतरत नाय कि एक्को मिनट के उतर जाए जवन बाटे है। ई नाय देखेन कि हाँ चश्मा उतार के देखी लड़कवा के आँखी के डिस्प्ले बा कि डिस्प्ले न गायब बाटे जवन बा है। आ रहनी है लड़का देखै। का दुलहिन, का बड़बड़ात हऊ? का बड़बड़ात है बाबू, हम का बड़बड़ात है? अरे बोलत तो रहू कुछ। इहे बोलत रहे कि आए रहन हमार माई बापू लड़का देखै, घर दुआर देखै, इहे देख के गएन है। और का देखै आवत हिन? का देखै आवत हिन? अरे दुलहिन, वैसे ही बतावा, हमरे लड़के में कौन कमी बहुत होई? तोहरे लड़के में कुछ नाई कमी बाबू। कौन कमी बतावा तू? नाई कुछ कमी नाई बा, का बताई हम? तब का बोलत हऊ? जब ना तब मैं लड़के के बुराई करत हूँ। लड़के के तोहरे आँखी नाई बा, और का नाई कमी? बस वही अखिए नाई ने। हाँ, अखिए का आन्हर है ना, और का? अरे ओका आन्हर नाई कहते हैं। अब आँख नाई तो ये इतना कमी, बाकी देखा कितना सियान बा, कितना हैंडसम रहत है लड़का हमार, जानत हऊ नाई? हाँ, बस हैंडसम चाहे और कुछ चाहे न। अरे तेका नाई, लड़का कैसे रहत है एका देखा, बाकी आन्हर उ त भगवान के मर्जी रहा, होइ गया, बाकी ओमा केहू कुछ कह ना सकत। कुछ नहीं, मनई कमाबो धमाबो करत है, बस हैंसरई में रहे। अरे आन्हर एकर माने कमाबन करे, कमाए सार आज नाई कल। ओइसे एक बात कह दुलहिन। कहा? आज मौसमो बड़ा ठंडा बा, कुछ छान दे तू। का छान दे? अरे छान यही दे, जवन 4 बजे भोरहिया में खाँसी लाई भागत रहू महुआ बिनाई, पूरा सार एक हौदा महुआ धरे रहू, उहई ठोंक के बनाइ दे तू। तेल हइये नाई बाटे, बस ठोक के तोहका बस चपाई दी। अरे तो ना न तो होई गया, बाकी दुलहिन चाय बनाइ दे तू हो। चाह न बनाउब अब। का बा, चीनी चुक गया? चीनी नाई बाटे, आदू नाई बाटे। रहे नान कौनो बात नाई ने, बाकी तोहन सब पिए भरे के होई जाए। हमका सबे कहाँ से होई जाए, जब लियउबा तब तो होए। नहीं, जब हम मांगी तब चुकई रहत है। रात सारे जात ही हम रोटी खा दूसरे के नहीं और का। रहा जाए निछान चाय पत्तिये बनाई दे का, चाहिए डाई के? नहीं, नहीं, कष्ट जिन कर रहा तू। नहीं तो ओका ज्यादा अलम लाग तो चाहिए बने के चपाई दे। अरे होई गया कि करामा ही बोला रहा दे। अपने बेटवा के सहूरे न देखी, आइन चाय पिए हियाँ, ठोकवा बनाई खियावा, का खियावा, का न खियावा। बतावा, आजकल के बिटिया पतोह कौनो चीज बनावे के कहबा न, ना बनइहीं। उहीं अपना भितरे रंग बिरंग बनाई खूब खइहीं। कहै लगबा न कि दुलहिन है बनाई दे, कहीं बाबू चीनी नाई न, नमक खतम बा, तेल नाई न, दुनिया भरे के निपोरा चरखा बतइहीं। सरवा तोहार मन खुदै न कहे बनवावे की। अइसे बाटिन, मन त हमार ई कहत न, अपने वही घरम इतना बड़ा झरोखा खोलवा दी, ताकि एहन कुछ बनावे न, जवन सार कम महकत है, तवन एकदम खुल्ला महकाई। हमहू देखी का का बनाई खात हिन, तबै इनसे सबसे निपटा होए, नाहीं त एहन भाई से खाए बिना मार डली, कुछ पुछबा न करिहीं, जा मरा अकेल्लै। थोड़ा बुजरी खास बढ़िया बा, सुरतिन खाई जी लेई। जेने ताकेलू अन्हरियो में। का बे, दिना भरे में चार बार साले ते हमहिन ठोंकत हे, रस्तवा में कैसे चलत बे? अरे बाबू, तू है का? नाहीं, यहाँ के रहे तोहरे घर? अच्छा बाबू, बढ़िया बा, तू भया अपने घरे पहुँची आए। वैसे बाबू, का बे? का खात है हो तू? कुछ ना बेटवा, ये जलेबी खात है हो। ए बाबू, जलेबी हमहू के दे यार। अरे नाहीं बेटवा, तोहें जलेबी दे देब, एमा सीरा ज्यादा बा। अब भाई तू कपड़ा चुआ लेबा तब। नाहीं बाबू, ना चुआउब, जलेबी हमहू के दे दे। अरे साले, कहत है तोका जलेबी ना खाए चाही। खड़ा रहो। बाबू, तोहार अनहरा बेटवा। अरे दुलहिन, उ आन्हर बा, बहिर नाई ने, नाहीं त हमार सास सुने ने, मारे तोहई मार दे हमई, बात बवाल हो जाए। तो मर जा तू घरे में, जब निपटे को वहाँ सारे निपटू। जात है बाबू तो। जा यहाँ से। आज हंगामा करवाई ही ये। मेहररुओ रही का बाबू? हाँ बे। का कहत रही? का कहत रही सारे, तू बहिर ना या सुना नाई क्या? रच के कम सुन पाए बाबू, हम रुई घसोरे रहे। घसोरे रहा तब? अच्छा, छोड़ा बाबू, कहते हे जलेबिया खियावा यार, जिभिया हमार निकली जात बे। ओइसे यार बेटवा, जलेबिया अपने भरे के लिए आई है ने। खड़ा रह चुप मार के। खा बुजरी का खेल है। अबे साले। जलेबी नाई ने, अहा सुरती समझे, उसे मजा लेत ही। तोहार बाबू झूठो बोले वाली आदत बहुत बाटे। तो साले जब तू आन्हर रहत, का पूछत आ हमसे? अरे यार बाबू, रच रुच महकी, हमके लागा जलेबी है बुजरी। ला, ला खा ला। रहत बाबू, हटावा। ओइसे कहत ही बाबू। का कहत है? तोहरे ठोके लगत नाय? हमरे नाय लगा, सारे कुर्सी में ठोका तू। होइ गया बाबू, घर अब तोहिन के ठोक दे चलत है, और जानता है जब रोडिये पे निकली थे ने, हाँ। ऐसे कही थे, "अरे हट जा सारे, अन्हरा आवत बा, हट जा सारे, ना तो अन्हरा ठोक दे, कौनो गारंटी बा नाय।" का बे साले, हुआँ तक चिल्लात के जाते? और का बाबू, वो पहली बात चढ़ के ना जाए, पैदल लेके जाए साइकिल आराम से, हट जा सारे, ना तो अन्हरा ठोक दे, गारंटी ना आई। हमें लागा साले, हवा तुहीं निकालत है। बाबू पैदल चलाइन रहा था, हवा निकाली चाहे पंचर करी, का मतलब बे? तब हम कही सरवा यार, मंडी बाजार सरवा जहाँ कहा तहाँ चला जात है, हियाँ घरा आद मान सार हमहीं रोज ठोंकत है। ठीक बा बाबू, हटा हम जाइत है। अबे साले, एधन आन्हर साले अगर दूध होते न, तो हमहू अन्हरा जाते नहीं साथे। भले जना भगवान एक कह देन सारे की। चला जात मइजान सहिए बाटी। पाइ गे। का मेहररुआ, तै ई बताओ, तै काहे छाता पाइ के बैठत हे? का भा छाता पाइ के बैठत हे? कतौ कौनो मुर्गा त नाहीं फँसावत है। वह देख, वह बैठा होए छते पे। उधर कहाँ छता बाटइ? होई, यहाँ देख पार, यहाँ पार बा ना छत। इधरउ नाहीं छत बा। तब कहाँ बाटइ बताओ? आन्हर रहा तोसे देखावन करे छत इधर बा कि उधर, इधर बतावत है। अच्छा होइ गवा, हम मजाक करत रहे। तब बताओ का करत है? का करत है, ऐसे बैठ के हौकत है, हवा लेत है, और का करत है? हवा लेत है, तब ठीक बाटइ। वैसे बताओ, खाना वाना खाए? हाँ, खाना वाना का खाई, हमका तो हइये नाहीं है, का खाई? हमरे बिना खनवा ही ना खाबू? जब तुहे नाहीं खाए, तो हम का खाई? अच्छा, तू हमसे प्यार करत हू का? बिना प्यारे के रही थी का? हाँ, तब बढ़िया बाटइ, उहइ न कहा। वैसे बताई, हमहू तोहसे बहुत प्यार करीत है। तबे टोवत टावत आवत है। अब का करी भगवान, हमका आन्हर बनाए देन, लेकिन तोहसे बहुत प्यार करीत है। चला ठीक बा, आन्हर रहा ठीक है, लेकिन प्यार बहुत करबे करत। हाँ, पहिले हमरे कहितिए देख, तोका आँख मारब रच के। देख। आँखी हइये ना तो आँख का मारबा? अरे देख कैसे मारीत हम, देख तई। देखत है, तू खुदे नाहीं देख पावत है। हाँ, देखत रहू हमका, देख। देख, मारे है ना? हाँ, ऐसे आँख मारिन जात है। अरे सरवा, हमरे बेटौना के देखा हो, एकर साले के दुन्नो डिस्प्ले फ्यूज बा, तबउ सार आँख मारत चश्मा उतार के। हमें त लागत एकर साले के आँख होतइ ने, त गौना भरे में कौनो मेहरारू न छोड़ा, सार सबके छेड़ देत। लेकिन जाए साले के मारे चाहे आँख मारे चाहे जौन मारे, एना साले मेहर भता रहेन, हमका यहाँ रहे ठीक ना चलते ही हम। नाहीं भाई, जाबे न करब। आज देखा बिहान सारे केतना देर आँख मारत ही। अबे साले। काहे बिना कि कुछ देहे नाहीं खाए के न। आज हमार मूड गरम बा, कम से कम ये देख के पेट भर लेई हम। अरे ऐसे नहीं मारा जात है ना। हाँ, ऐसे नहीं मारा जात है। आँख हिलाए के मारा जात है कि आँख मुलमुलाए के मारा जात है? अरे होइ गवा, चाहे हिलाए के मारी, चाहे मुलमुलाए के, मारत तही न। हाँ, चला मारत है तो। कम से कम जानत हू, हमार अखिए रच क आन्हर बा न, नाहीं जवन जवन मार मारित न, तुहू का जनतू। भले आन्हर रहा, केहू का आँखी तो नाहीं मारत है, हमइन के मारत है न। हाँ, उहै, वैसे हमसे छते बैठा बाटी न। हाँ, छते तही। अब हाँ, कौनो लौंडा सारे देख लेही, होइ जाए गड़बड़। आवा चली घरे मारी। चला। अरे सरवा, फटाफट उतरा, चला जाए नीचे, नाहीं भाई साहब देख ले, गड़बड़ होइ जाए। हाँ, घरे में रहब, केहू देखे न। वैसे देखी केहू देखत नाहीं बा। नाहीं, केहू नाहीं देखत, उठबा? हाँ, हाँ, आवा चली, वहीं अंदर मारा जाए। देखबे करबा चकमकाई। चला।